मान लेत्या हमरा कहनवा, दहेज मत मांगा बिरनवा। मान लेत्या हमरा कहनवा, दहेज मत मांगा बिरनवा। जो कुछ देइहैं बेटी के पापा, जो कुछ देइहैं बेटी के पापा, लइके आया अपने भवनवा, दहेज जिनी मांग्या बिरनवा। लइके आया अपने भवनवा, दहेज जिनी मांग्या बिरनवा। मान लेत्या हमरा कहनवा, दहेज जिनी मांग्या बिरनवा। मान लेत्या हमरा कहनवा, दहेज जिनी मांग्या बिरनवा। का बताई बहिनी, अकेले जीव बा हमार, घरे करी त घरे हुए, बहरे करी त बहरे हुए। बनायन, खवायन, कपड़ा लत्ता छाटन, मांजन धोयन, ओकरे बाद बहिनी गयन खेते। अबई की हरियरा वरियरा उखाड़ के लौटी है। अब चली बहिनी जल्दी जल्दी देखी लड़के खाए पे होइहैं, थरिया सरिया बची हुए, धोए धाए डराई। ओकरे बाद त बहिनी आगी चूल्ही करी। वैसे बहिनी चूल्हा फूल्हा बारे झंझटी नाई ना, काहे से हमरे गैस वैस भराए धरी रहत है दू दू सिलेंडर। चली बहिनी खट से लाइटर जलाई, फट से गैस जले, झटपट खाना बनैली। अरे मोरी माई रे, अरे भैया हो, अरे बापा रे, गिर गए, टंगरिया टूटी गई। आहि रे मोरी मैया, बड़की जिज्जी कैसे गिर गई? अरे जिज्जी, का भवा, का भवा, कैसे गिर गई? अरे दखिनहा बहिनी, वही सीढ़िया पर से गिर गया ना हो। अरे मैया रे, आहि रे मोरी मैया, तोहार अखिया वखिया फूट गई जिज्जी, एकदम करिया बादर होई गई। देखा था जिज्जी इतना जोर से गिर गई और इनके घर के मनई पता ही नहीं ना। अम्मा, हे अम्मा, अरे बूढ़ा कहाँ गई हो? बड़काऊ, ये बड़काऊ, अरे बड़काऊ दौड़ा, जिज्जी गिर गई, चोटाई गई बहुत जोर से। अरे का बा रे छोटकी, काहे चिल्लात है? अरे बड़काऊ देखा था, बड़की जिज्जी गिर गई, चोटाई गई। हाथी अस देह लइके मोटकऊ चली नाय पउतिन, झूठे भहराए परथिन। यही के मारा कही थी कि तिनची कम खावा कर, लेकिन नाही, पावे तो मोटकऊ पूरा भदेलवा साफ कई दिए। भले गिर गई मोटकऊ, भले दांत वांत बचा कि गवा? देखा था वो बहिनी, ई ना कहता है लावा झपट के उठाई, उल्टे कहता है भले गिर गई। अरे का भा एका मोटकी का, कैसे भुइयां में गिर गए? अरे अम्मा गिर गए, फिसल के सीढ़िया पर से चोटाई गए। अरे रामो, लागत बा हथवा टूट गया। अरे भैया लखत काव है, उठाओ जल्दी मोटकी का, ले चल कौनो अस्पताल में देखाओ। आवा मोटकऊ उठा। काव हम बताई, ये मोटकऊ तो और हमरे जीव का आफत किहे रहथिन। चला मोटकऊ, जौन कमान ही दुइ चार पैसा, उहो फूंकी अब तोहरे पाछे। हम कही थी इतना जोरे जोरे उड़े के कवन जरूरत रहत है, धीरे धीरे ना चल पउती आराम से मोटकऊ। अरे माई रे, हथवा टूटी गा। अरे अम्मा, हथवा टूटी गा हो। भले टूटी गा मोटकऊ, भले। हाँ, नाही तो। अरे भैया, वकै हाथ पिरात बा, तू कहत है भले भले। ले जा कौनो बढ़िया डॉक्टर का देखाओ। चला मोटकऊ। बतावा हो अम्मा, गरा है आवत देरी नाई लागत। बतावा, पहिले नीके सूखे रही बेचारा, का जानी कैसे झूरे भहराए परिन। यानी के मोटकऊ के झूठे अनहरी पकड़े रहत है। हैं, जब नाई तब हरदम टूटी रहत हिन, कहूँ गोड़ फोरे रही है, कहूँ टेंगुना तूरे रही है, कहूँ हाथ तूरे रही है। हे अम्मा, आवा चली अस्पतालवा, चला देखा, ढेर तो ना उखड़ गए बा हड्डी वड्डी। बतावा ले, मोटकी हाथ गोड़ तूर के बैठी, अब घर के टहल कैसे होए? जब ले नीकी रही तब ले मांजब धोउब बनाउब खवाउब, गोबर पानी, गोरू बछरू कुल देखती रही, लड़का बच्चा संभारती रही। अब ओकर हाथ ही टूटी गवा, अब कैसे कुल काम धंधा होए? जैसे अम्मा एक दुई रोज के बात हुअत, तो एक दुई रोज तो हम बनाइन खवाई देबै, और गोबरो पानी देख लेबै, लेकिन अब इतना जल्दी ठिकाई तो ना जइहैं बड़की दीदी, महीना डेढ़ महीना लाग जाए इनका ठीक होए में, तब हमरे घर तो टहली रहत है। अरे हाँ दखिनहा बहिनी, अब तू अपने घर के टहल देखबू कि हमरे घर के देखबू? एक दू रोज कराई दिया, उहे बहुत बा। उहे तो अम्मा जानती नहीं है, हमरे चार चार ठू भैंसी हैं, वही में चार ठू लड़िका, बूढ़ा बुढ़ऊ अलग से, खेती बाड़ी टहली अलग से, नहीं हम तो कहीं देती। बड़ा मुश्किल, अब हमरे घरे तो खाना बनाउब खाब पहाड़ होई जाए। अरे अम्मा, ते चिंता काहे करत है, हम हई ना, हम कइ लियब कुल काम। अरे भैया, तू तो अपने कामे पे जाबा, नौकरी पे, कि हियाँ घर के मजना धौना करबा, गोरू बछरू संभारबा? सब होइ जाए माई, त चिंता जिन कर। अरे भइया, कैसे होइ जाए? इतनी टहली रहत है घर में कि सबेरे से लइके साँझ होइ जात, टहल नाय बरत। त तू कैसे घर का टहली देखबा, ऊपर से कामव देखबा, कैसे करबा? हिया अम्मा, उहे हमार छोटकी बहिनिया 12 में पढ़ती बाटे, वही कह दिया तू जाते लियाई लौटे, आवत कम से कम दुइ कवर खाना पीना बनाई के दियत, मांजत धोवत। हाँ, बड़की दुलहिन सही कहती है, मंगा लिया तू अपनी बहिन का तो बढ़िया रहा। हम केहू के ना लावे वावे जाब, हैं? कौनो जरूरत ना केहू के मंगावे का, हम सब कइ लेबे। और इनके पट्टी वट्टी बंधवाइन दे है, प्लास्टर चढ़िन गवा बाटे, एक आध डेढ़ महीना ठिकाइन जइहैं, और एक डेढ़ महीना तक हम देख लेब आराम से। हाँ, देख लेबा, जैसे 1 घंटा 2 घंटा टहली रहत है घर में, पूरा दिन ही बीत जात है, टहली नाय बरात। ये का जानी कब घर टहलिया कइ लेइहैं, खेती बाड़ी संभाल लेइहैं, वही में अपन कामो देख लेइहैं। अबे हम फोन कइ देबे, फोन कइ के कह देबे अपने बहिनिया से, अब गड़िया लेके चला जाए, हमरे बहिनिया के लियाए आया, वो आ जाए तो कुल संभारी ले। जब हम कहि दिहन मोटको, हम केहू के लावे वावे ना जाब, तो लावे ना जाब। हमरे घरे केहू का जरूरत ना है। तोहरे नैहर के मनई तो बिल्कुल ना आवे। अरे मैया रे, अरे बड़कऊ जीजी, हथवा पकड़ लिया, ले चला जल्दी जल्दी घर तिनची। बैठे तो वही लागे जवन कहे सुने खोए, कहे सुने सब जने। हे नहीं तो। जाने झिनकू के बप्पा, जिद ना करा, तू कई ना पउबे घर कई टहाले, घर में बड़ा काम रहत है, खाली देखात ना। अरे मोटकऊ, केतनी टहल रहत है, हम सब जानी थी, हम सब कई लेबे। बर्तन तो मांजे के रहत है, कपड़ा तो छांटे के रहत है, और चौका बर्तन तो करे के रहत है। झटपट खाना बनाई दियब, तो के झट से मांज दियब, झाड़ू लगा के पोछा मार दियब, कपड़ा धोए के फैला दियब, डाल के अथुआ में, वॉशिंग मशीन में। अब गोबर उठावे वाला बनवाए है, भरा भर गोबर भरबे, ले जा घूरे में कुराई दियब। और कामे पर से लौटब, जाब झरे से बरसीन काट लाउब, फर से मशीन में काट लियब झरझराई के, भैंसी के चारा खवाई दियब। ओकरे बाद फिर गैस जलाई के खाना बनाई लियब तीन चार जने एक ताई। और कौन लढ़िया ढकेले के बा? देखत है वो मैं कितना आसानी से कहि दीन, जब करिहैं तब पता चले। हाँ, हाँ, हमें पता वता कुछ न चले मोटको, हम सब कइ लेबे। अरे भैया, काहे जिद करे हया? जाता ना लियाई लावा अपने सढ़ुआइनिया का। आवे कम से कम दुइ कवर बनाए खवाए, अपने दीदी सेवा पाती करे। तिनची हाथे गोड़े में हरदी लगाए के मीज दे, और डॉक्टर जौन मरहमवा देहे हैं लगावे का, वका कुल लगाए के सारी दे। अरे माई, हम हई ना, हम लगाए देब इनके दवाई उवाई, मरहम अरहम लगाए के सारी दियब। अरे भैया, अब महीना बीत जाए इनका ठीक हुए में, तब का नहाइहैं धोइहैं ना, कपड़ा लत्ता ना छांटे के परे? त दिक्कत का बा रे माई? जब ये हमार कपड़ा छांटा थिन रोजे, तब ये बीमार है, हम ना इनका कपड़ा ना छांट पाउब? हम छांट वांट दियब माई, चिंता ना कर, लेकिन हम लावे ना जाब केहू का। देखा बड़कऊ केतना नीक है, बड़की जीजी के बनाए के खवावे ताई राजी है, और कपड़वा छांटे ताई राजी है। एक जने हमरे यहाँ उछिन्नी गाड़ू भगवती का लूटू इनका हैया माई हेंगा के लइके चली जात हिन। एक गिलास पनियो ना अपने से लइके पीते बहिनी। और तब और बहिनी, अब्बे हम चाहे खटिया लागी रही, तब्बो न कहिहैं लावा एक गिलास पनिया गरमाए के दई दी। मरती बा दखिनाही। हुआ ये नहीं सग्गई भाई बहिनी, लेकिन सहूर एकदम अलग अलग बाय। अरे भैया, का तू जिद फानी लेहे हया? जाता ना लियाई लावा, जब करबा तब पता चले। मुँहे ला त बजाई दिहा, एका कइ लियब, ओका कइ लियब, सब उड़ा सिदाउब। जब करे लगबा तब पता चले। जा गाड़ी लइके आ, अपने सढ़ुआइन का लियाई ला, जा। बस माई, दोबारा अब नाव न लेहे ससुरारी के। हम केहू के लावे आवे जाब ना। फड़ुआइन, फड़ुआइन। अरे भैया, कैसे तू कइ लियबा? हैं? एक दुई टहली बाकी कइ लियबा? हम सब कइ लियब माई, हम सब कइ लियब, तो परेशान जिन हो। कइ लियबा त जा, हाँ नाही तो। अच्छा हे बड़कऊ, जात हई हम बर्तन वर्तन मांज दियब, और खाना वाना अब थोड़ी देर में आउब त बनाई दियब। दुई चार रोज बनाई सकी थी। अरे छोटकी, तै रहाई दे बर्तन वर्तन मांजे का, अब्बे हम बर्तन वर्तन मांज लियब। और हाँ, खाना वाना बनावे जिन आए तै, हम खाना वो बनाई लियब। फिर ठीक बा बड़कऊ, हम जात हई, अबे हमरे घरे बड़ी टहली बा। हाँ त जाती ना, के तैका पकड़े बा, जा। चली हई बर्तनवा मांज दी, खानवा बनाई दी। दुई दिन बर्तन मांज दई है, खाना बनाई दई है, तब के एहसान लाद के चली जाई है कि अरे हो, जीजी चटान रही त हम बर्तन मांजे रहन, खाना बनाए के खवाए रहन। हमें केहू का एहसान ना लिए के बा, हैं, हम कई लेबै। मलकिन दवाई वाई खवाई दे है तू, कब तू आराम करा, आ जात हई हम काम कई लेबै सब। अरे एक दाई और कहत हई, जा हमरे बहिनिया के लियाए लावा, कहाँ ले तू अकेला ही करबा? अब बतावा, तू बर्तन मजबा, खाना बनउबा, और तब और गोबरो तो बहावे के रहे, गोबरो बहाउबा। हाँ तो का होई गवा, तू गोबर बहावा थू, बर्तन मांजा थू, खाना बनावा थू, तो हम ना कई पाउब? हम सब कइ लियब मलकिन, तू चिंता जिन करा, लेकिन हम केहू के लावइ ना जाब अपने घरे। तब ठीक बा, ना लावे जाबा त जिन जा। है नाही तो। तू आराम करा, बोला ना, हम जात ही काम करे। गजब मनसेधू हैं बहिनी, अपने आगे तो केहू क सुनबइ नाई करते। बतावा, कहेन जाते लियाए लउते अपने बहिनिया का, आवत, बनावत, खवावत, बर्तन मांजत, कपड़ा छांटत, गोरू बछरू देखत, हमरे लड़िकनउ संभारी लियत। लेकिन बहिनी, एतना घमंडी मनई हैं, एतना ऐठुआर मनई हैं कि ना तो हमरे नैहरे केहू इनका नीक लागे, न टोला पड़ोस का मनई नीक लागे। बस बहिनी, खाली अपने न अपने से मतलब राखइ चाहत है। आई हमें का करे के बा बहिनी, हम खुदइ टूट फूटि गए हई, हम तो कुछ कइ न पाउब बहिनी, मन कहे करे, मन कहे परा रहे। हाँ, नाही तो। अरे मोरी माई हो, आहा, आह, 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 थोड़ी देर वल्ली रही, अब तिनची आराम होए तो नैहरवा फोन कइके बताइ दी कि हम चोटाइ गए हई। हाँ, नाही तो बतावा तो। कहत हईन जा हमरे बहिनिया के लियाइ लावा। जाई, गाड़ी में पेट्रोल भराई, वतनी दूर जाई, उनके बहिन का आने, मिठाई लइके जाई। ओकरे बाद भैया अउबउ करें, 4 दिन करें लुबुर लुबुर, तब के एहसान लाद के चली जाए कि उ तो हो, हम तो गए रहन दीदी के सेवा करे। तो हमें केहू के एहसान नाई लिया बा भैया, हम अपना अकेले बहुत है सब कुछ करे के ताईं। हम सब काम कइ लियब, हमें केहू के लावे के जरूरत हइये नाई ना। है नाही तो सढ़ुआइन का ले आवा, इनका ले आवा, वनका ले आवा, हम केहू को ना लइके आउब। अरे जब हमार मेहरारू रोज हमार कच्छा, बनियाइन, तौलिया, अंगौछा कुल छांटत धोवत बिया, त एक महीना के ताईं उ चोटाइ गए बा, ओके हम साया ब्लाउज ना धोए सकित? काहे के शरमाई? हम भैया केहू के लाउब वाउब ना, जवन कइ पाउब हम अकेले कइ लियब। ए नाही तो। देखती है अम्मा, केतना कहन कि चला जा हमरे नैहरवा और हमरे बहिनिया के लियाइ लावा, लेकिन सुनिन नाय। अरे त काव करी रे मोटकी, हमहू त कई दाई कहन, लेकिन जब गबई नाय किहिस त काव करबई करी। देखत है सबेरे से भिरान बाटे, अकेले बर्तन मांजिस, खाना बनाइस, तब के गोबर काछिस, कपड़ा छांटिस, हरियरा पाती, गोबरे पानी, यही कुल में भिरान बा सबेरहिन से। आ खाना बनावत बनावत लेट होइ गए त कामेन पर नाई गए। वही के मारा त कहत रहन अम्मा कि जाते हमरे बहिनिया के लियाइ लउते, लेकिन जब मनतइ नाई है त काव करी। दीदी, अरे बहिनी आइ गयू? हाँ दीदी, आइ त गयन। जब फोनवा कइके तू बताई हू, जैसे सुनेन दीदी तैसे हमार जियरा नाई लाग। हम भौजी से कहन, भौजी हम जात हई दीदी के देखे। अम्मा जी प्रणाम। खुश रहा बहिनी, जिया नीके रहा। और कहा बहिनी, तोहार भौजी वौजी भले हईन? हाँ अम्मा, भौजी भले हईन। हाँ बहिनी, अब त अम्मा बाबू तोहार है नाय, तब नहीं भौजिन तोहार जान लिया माई बाप सब हईन। नाही अम्मा, भौजी हमार बहुत अच्छी है, यह जान लिया कि महतारी बाप का कमी हमका नाय महसूस होए देती। अच्छा खड़ी काहे है बहिनी, आवा बैठा। त दीदी कहाँ चोटानी है, कौने गोड़े में? गोड़े में ना चोटानी है बहिनी, हे आई ही हथवा में, इम प्लास्टर बंधा बा, ये हथवा टूट गवा बा। चल ठीक बा दीदी, त टेंशन ना ले, अब हम आइ गए हैं, महीना डेढ़ महीना रहब, आपन खाना पीना बनाए के दियब, तोर सेवा पाती कइ दियब, त वही लागे जाब। कौनो जरूरत ही नाहीं ना सढ़ुआइन हियाँ रुकै का। अपने दीदी के देखे सुने आए है सढ़ुआइन, तो देख सुन लिया, और ओकरे बाद जौने गोड़े आए है वही गोड़े निकल लिया। हम इनका सेवा करे के ताईं अकेले काफी है। अरे दीदी, ई का कहत है जीजा? अरे अब देखत है तू इतनी परेशानी में है, हाथ तोहार टूट गवा बाटे, अब अम्मा के देखत है, अम्मा इतनी बुढ़ापा भई है, वो कुछ करइन धरइन लायक नाहीं है। आ जीजा त अपना कामे पे चला जइहैं, बाकी चार ठो लड़िका बच्चा, चार ठो गोरू बछरू, बर्तन भड़वा, खाना पीना, कपड़ा लत्ता के करे? यही मारा हम रुकक ताई कहत रहन दीदी, लेकिन जीजा त जवन बात ही कहि दिही। देखा झुनकू क बप्पा, केतना चिरौरी किहन, तू आने नाई गया। और कम से कम हमार बहिनिया आइ गबा अपना से, इतनी दूर से, तब त कम से कम ओकर अपमान न करा। अब बहिनिया हमार आइन गबा त एकाध महीना रहइ दिया, अपन बर्तन वर्तन मांजे, खाना पीना बनाए, घर क टहलिया संभारे, अब अपन तू जाए काम करे। बिल्कुल नाहीं मटकाओ, हमें केहू के एहसान नाहीं चाही। हमें ई ना सुने के बा कि हो गए रहन दीदी खिया, दीदी चोटान रही तो दीदी के संभारे रहन। बिल्कुल नाहीं, हम ई सब बिल्कुल नाहीं हमें पसंद बा। हम दिन रात एक कई के हम अपना कुल काम कइ लियब, लेकिन हम केहू हियाँ रखब उखब ना। सढ़ुआइन हाल चाल पूछ ले हुआ, आ दाना पानी कइ ले हुआ, तो फिर अब जा, बहुत होइ गवा। करे बनवरिया दहिजरा क पूत, तै हमार बेटवा हो, हैं? इहे सहूर संस्कार तहिका सिखाए है? मने तोरे बोले उभर का तमीज ही नाई ना। घरे आए मेहमान का ऐसे अपमान करे के चाही? अबही बेचारा पहुँचती नहीं है, अबही न दाना न पानी, आ तू कहत है जौने गोड़े आए वही गोड़े चली जा। अपन भलमनसी चाहे हियाँ से चले जाए, जा, जा अपन काम कर। हाँ, हम जात हई आपन काम करे, लेकिन अपन इनका दाना पानी कराई के कह दिया चली जाए अपने घरे, हियाँ रहे जरूरत नाहीं। ए, नाहीं तो हाँ, वहीं चलें, एक महीना रहें, ये खर्चा इनहू क बाढ़े अलग से, ऊपर से जाए लागे तो इनकी ताईं कपड़ा खरीदी, जूता सैंडल खरीदी, और विदाई दी, तब चली इनका लइ जाए पहुँचाई। एसे अच्छा बा हम कुल टहलिया अपने न कइली। हे बिटिया, हमरे बेटवा के बाती के बुरा जिन मानियो, ओकर स्वभाव पता नाहीं कैसे बहिनी होई गवा। हे अम्मा, बहिनी हमार तनी दूर से आवत हईन थकी हारी, जा कुछ नाश्ता पानी देखा हुए, दइ दिया, बिस्कुट उस्कुट धरा हुए, दइ दिया खाए लिए। चला बहिनी, वही किचन में देखी दूध उध हुए, चाहवा अपन बनाए के दइ दी, पी लिया। और हे अम्मा, तू परेशान जिन हुआ, हमें बतावा किचनवा कहाँ बा, बस हम जात हई अपने उताए और तोहरे दुनो जनी ताए चाय वाय बनाए लाऊ। ठीक बा बहिनी, आवा चला बताई। अब आए बा बहिनी त आज रतिया भर रहबे करे, अपन बिहान सबेरे कह देब चली जाए बस पकड़ के। हे जने जर खुरहे है, नाहीं रहबे करत एक आध दुइ महीना। तोहार बहिन हुए आए हैं जीजी? हाँ दखिनाही, हमार बहिनिया हुए छोटकी। चला बढ़िया किहू बलाई लिहू जीजी, आई गई, कम से कम एक आध डेढ़ महीना रहिहैं, खाना पीना बनइहैं, अपन सेवा पाती कई दइहैं तोहार, ओकरे बाद ठिकाई जाबू त करबे करबू। कहाँ रुकिहैं बहिनी, आज चली जइहैं। काहे चली जइहैं जीजी? अब यही मेर चोटानी है, तोहरे दुखे में ना कामे अइहैं त कहिया कामे अइहैं? आखिर छोट भाई बहिन कहिया कामे आवत है? आखिर दुखे बीमारे त कामे आवत है। अब आए है तू रहा बिट्टी, कहाँ जाती है? ए दीदी, बिहान हमार बोर्ड का पेपर बाटे। त का भवा, अपने जीजा से कह दियो गड़िया से लेहे गई है, पेपर देवाए आई है। हाँ बहिनी, सही कहत बा मझिली। भैया से कह देबा ले जाई पेपरवा देवाए आई है, एक आध दू रोज और रहू त वही लागे जायू। अरे हाँ, त जीजा मनिहैं तब ना। मनिहैं कैसे ना बहिनी, जैसे कलिहा कहत रहे चली जाए, चली जाए, तब के रोक लिहन, कुछ नाय बोले, वैसे आजउ मानी जइहैं। ठीक बा, फिर पूछ लिया जीजा से। का बा पूछत पछोरती हा सब जनी? अरे हे भैया, ये नहीं बहिनी के बिहान पेपर होइया बाटे, तो ले जाया देवाए आया। कथू को पेपर? हम पेपर देवाए ठेका लेहे हई? अरे तू तो ये समिया रही थे, जैसे लागत है कि मनइन मनाई रहते। अरे तोहार छोट मोट सढ़ुआइन हुए, दुलार मान के ले जाओ पेपरवा देवाई ना, बता का होई जाए। नहीं मोटका, हमरे इतना छुट्टी नहीं ना, हम चलब पेपर देवाउब सबके। ए नहीं तो। झिनकू बप्पा, तोहरे होइगा बा घमंड। हाँ, तू घमंडे में होइगा है चूर। तोहका ना घमंडे के आगे कुछ नाता रिश्तेदारी कुछ देखाती नहीं ना। मोटकाऊ, पैसा रहे ना तो सब नाते रिश्तेदार पूछा थिन, जानियो। हमरे कौनो चीज की कमी न बाटे कि चली हम इनके सबके ऊ करी। ये जीजा, हमरे घर से सेंटरवा बड़ी दूर परत है, और यहाँ से नगीच परत है। गड़िया से ले चला छोड़ दिहा, आवत के हम पैदरे चली आउब। देखा सढ़ुआइन, हमरे लगे इतना टाइम फालतू ना है ना कि चल हम तोहका पेपर देवावे ताई छोड़ के आउब। भगवान हाथ गोड़ देहे हैं, पैदरे चली जाउ, पेपर दे के चली आउ, उहो अपने घरे से। अरे झिनकू बप्पा, कुछ तो मजबूरी समझा करा। जानता है कि हमार दोनों भैया एक जने दिल्ली है, एक जने बम्बई है, एक जने कलकत्ता है। अगर वही सब जने होते घरा ना, तो तोहार केहू चिरौरी करबो न करत जाने। छोट मोट सढ़ुआइन हुए, पेपरवा ले जाके देवाई देबा त का होई जाए? देखा मोटका, तुहका झेल लिया था, वह वतना बहुत बा। अब एसे ज्यादा हम ना झेल पाउब। चला तोहरे बहिन का ठेका ली, हम तोहरे भौजाई के ठेका ली, सबका हम ठेका ना ले ही, ठीक बा? चाहे मजबूरी हुए, चाहे केहू हुए तोहरे घरे, चाहे जिन हुए, हमसे मतलब ना है। कह दिया जैसे मन कहा, जैसे पढ़ाई जाती वैसे पेपर दिए जाए। हमरे पास इतना टाइम ना है ना, हमरे छुट्टी बा, हम चलब इनका पेपर देवाऊ। जाए दे दीदी, जब ना जीजा लइके जइहें पेपरवा देवावे तो कौनो बात ही नहीं ना, हम चली जात हई घरे और वहीं से चली जा पेपर दिए। अम्मा जी प्रणाम, दीदी प्रणाम, दीदी प्रणाम। खुश रहा बहिनी जी, नीके रहा। जीजा जी नमस्ते। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। जा भैया, एतना कठोर तू है जाबा, हम नाय जानती रहन। जाती रही बेचारी तो कम से कम प्रेम से बोल तो देहे होते, हैं? आओ, आई रही उतनी दूर से, तो 100-50 हाथ धई नाय पाया है, एतना तोहरे कंगाली घेर लेहे बा। के 100-50 धई दी रे माई? मुआ बिटिया बेटवा के बियाह करते रहन कि चली उनका निया के चार दी। हम कहित के उनका बलायन रहा है, का करे आए रही? अरे जब सुनिस कि दीदी चोटान है, तो हम इनके देखा आए रही, और का करे आए रही? का करे आए रही? हम उनका कहन तू आवा। हाँ, तो हम फोन करके बलाए रहन, बताए रहन कि बहनी हम चोटाई गए, तब आई ही जाना, वो वैसे ना आई रही है। हाँ, तो आई रही, देख सुन के तुका गईन, बात खत्म। इतना हमका केहू के मुँहे ना लगावे बा, ठीक बा? और इतना हमरे पैसा ना फालतू बा, चली हम सबका दान दी। बतावा ले, बेचारा केतना प्रेम से कहत रही, जीजा ले चला परीक्षा देवाई दिया, लेकिन तोहार मुँह टेढ़ रहा। बड़काऊ तो ऐसे कहत है जैसे इनका केहू कभो जरूरत ना लागे। हाँ, हाँ, हमका केहू जरूरत ना लागे, केहू से हमका मतलब ना है ना, हम आपन अपने आप में सक्षम हई, हैं। इतना घमंड ना करा जात बेटवा। माई त चुप रहो, हम जौन करती हमें करे दे, फालतू हमार दिमाग ना खराब करा कर। ए, नहीं तो फालतू मूड़ चाट लिया थी सब जनी। गई तो गई, के बुलाए रहा उनका? ए, आए आए पहुंची रहा थी का जनी कहाँ से। बतावा बहिनी, एक ठो छोट बहिन हमार आए रही, ओका ये 10-12 दिन नाई रहै दीन, बेचारी मुँह लटकाए चली गए। एतना पैसा कौड़ी घर दुआर रहते हुए तब्बो बहिनी इनके जीव बहुत एकदम कंगाल बा। बतावा बहिनी, ना हमरे माई है ना दादा है, खाली भाई भौजाई है, ये छोट बहिन ब्या। हमरे बहिनिया केतना बुरा लाग होए बेचारी के। अब आज हमार माई दादा सरग मा से देखत होइहें त काव कहत होइहें, हमका बहुत धिक्कारे होइहें बहिनी। लेकिन हम काव करबै करी बहिनी, बड़ा आड़ बाज मनसेधू मिल गा है। केकरा से कही मन के बतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। सैर करो बन्नी, सबर करो बन्ना, गोरा मिलेगा। अरे सैर करो बन्नी, सबर करो बन्ना, गोरा मिलेगा। बन्नी के दादा बर ढूंढै निकले, बन्नी के दादा बर ढूंढै निकले। दादी की बात पर यकीन करो, बन्ना गोरा मिलेगा। दादी की बात पर यकीन करो, बन्ना गोरा मिलेगा। हमार हाथ चटाने बहिनी 3 महीना होइ गवा, आ 3 महीने में एकदम ठिकाई गए। 3 महीने से बहिनी वनी हमरे झिनकू बप्पा माजे, धोए, बनावे, खवावे, कुल करत धरत रहे। लेकिन बहिनी आज से चलत हई आपन हम चूल्हा उल्हा बार के खाना वाना बनाउब। अरे मोरी मैया रे, ई तो गैसिये खतम होइ गए। इहै कहा बा न बहिनी कि मनसेधू केतना कोशिश करे कि मेहरारू कमी पूरी कइ लिए तो पूरी नाई कइ सकते। देखत हई बहिनी किचन में न दाल बा न मसाला बा, एरी देखा, एरी आयन गैस बारे तो गैसे खतम बा। अब जाई बहिनी पिछवारे से लकड़ी ले आई और वही अगनम चूल्हा बार के खाना बनाई ली। हाँ, तब गैस वैस बिहान भराई जाए तो बिहान से हियाँ बनाउब। अरे सैर करो बन्नी, सबर करो बन्ना, गोरा मिलेगा। ला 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 ला। अरे सैर करो बन्नी, सबर करो बन्ना, गोरा मिलेगा। जाई एक टोकरी कंडी ले आई, आ एक लेहना लकड़ी, आपन बनाई ली खाना। आज मोट मोट रोटी बनाउब, आ बढ़िया मस्त कुरकुरे फिर खाब। अरे मोरी माई रे, ये हमरे गोड़वा में काव काट लिहिस? अरे बप्पा रे बप्पा, एतना बड़ा फेटार। अरे राम रे, फेटरवा हमका काट लिहिस। अरे अम्मा दौरा हो, हमें फेटार काट लिहिस। अरे झिनकू बप्पा का दौरा हो, फेटरवा काट लिहिस। अरे मोरी माई रे, अरे बहिनी, ये हमार मुड़वा उड़वा कैसे नाचत बा गन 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 गन। अरे दैया रे, अरे मैया रे, अरे बप्पा हो। अरे काव भा मलकिनिया, काव भा तहिका, काहे गिरी परे? अरे झिनकू बप्पा, अरे झिनकू बप्पा, हमरे फेटार काट लेहे बा। फेटार? अरे हमार मोटकी रे! अरे हे अम्मा, वो फेटरवा काट के भाग बाटै। अरे रैया दैया रे दैया, एकदम जैसे करिया भुजंठ। अरे मोरी माई रे माई, बड़ा पुरायठ साँप बाय। अरे दादा, एकरे त कुंडली परी बा, एकरे काटे त मनई वैसे न बचे। अरे भैया उठाओ जल्दी हमरे पतोहिया का, जल्दी भाग अस्पताल लइके चल। अरे अम्मा, अब अस्पताल का लइके जाबू? जीजी गई। अरे अम्मा, जीजी गई अपने सबका छोड़ के। अरे हमार पतोहिया रे, अरे हमार पतोहिया, कैसे हमका छोड़ के तै चली गई? अरे पतोहिया रे, अरे हमार बड़की जीजी हो, अरे बड़की जीजी, बिचवा में धकवा दई के चली गई जीजी। अरे झिनकू के माई, तू काहे हमका आधे सफर में छोड़ के चली गइउ? सात जनम जिए मरे के वादा किहे रहिउ, आधो जनमवा नाई निभायु। दादी, ए दादी, हमें कुल्ला लाग बा। जा भैया, वही पिछुआरे का आवा, जा, जा, अब धोए देबे, जा। ए दादी, चला हमका तैयार करा जल्दी, स्कूले दाग देर होत बाय। आ जल्दी थामली ताई, थद्दी लोटी बनाई के दिया। अरे मोरी माई, सबेरे से दौड़त दौड़त हमार गोड़ पिराए लाग। का जानी कैसे मोटकी कुल कइ लियती रही ही। अब तो चार ठो लड़का बच्चा संभारब, हमरे ताई पहाड़ होई गवा बा। हमरे बेटवा के ई हाल होई गवा बा, हम का करी भगवान। अम्मा हो, ए अम्मा। का छोटकी? अम्मा हो, हम तो ई कहत हई ना कि अब तो जीजी चली गईन, लौट के तो अइहैं ना दुबारा। तो ऐसा नाई कर तू, बड़कऊ के दूसर शादी कराई दिया, आइ जाए केहू, कम से कम लड़कवन का देखभाल करे, उनके अच्छे से परवरिश तो होइ जाए। हाँ, छोटकी सही कहत है, इहे हमहू सोचती रहन। बड़कऊ से पूछ लिया अम्मा, अगर बड़कऊ हाँ करे तो फिर यही वही बात चलावा जाए। ए भैया, अब तोहरे लड़िकन बच्चन का देखभाल हमसे नाय होई पावती। अब हमरे बुढ़ाई शरीर बाटे, हम अपने नाय संभल पाई तो तोहरे लड़िकन बच्चन का कैसे संभारब? तो भैया, केहू के ठिकवाए के तोहर बियाह कराए दी। माई, हमार केहू नाई ना, अब हमार मोटकी नाई ना तो हमारी केहू नाई ना, हमें अम्मी ऐसे बीत जाए हमार। दो ठी लड़कन का हम आपन जैसे जियाए खवाए पाउब, जियाउब खवाउब। हम दूसर शादी ना करब रे माई। हे बड़कऊ, कहब आसान बा, लेकिन निभाउब बहुत मुश्किल बा। अब आप हैं तो मान लिया लड़कन का देखभाल करिहैं, उनका खवइहैं पियइहैं, स्कूल भेजिहैं, तो बहिरे से कमाई के लइके आए, बहिरे कमाए चला जइहैं तो इनके सबका देखभाल केहू न करे वाला रहे। हाँ भैया, छोटकी सही कहत बिया, आखिर दुई पैसा कमाबा ना तो इनके सबका पलबा पोसबा कैसे, कैसे पढ़उबा लिखउबा? रिश्ता ठिकवाए के तोहर बियाह कराए दिया था भैया, कम से कम I जाए, दू रोटी बनाए के दे, हमहू का आराम होइ जाए, लड़को बच्चा का आराम होइ जाए, अपन तैयार करके स्कूल भेजे, घर के साफ सफाई करे, कपड़ा लत्ता धोए। तो ठीक बा माई, जवन तोरे समझ में आवे कर। ए छोटकी, कौनो बढ़िया रिश्ता देख, लागे तो लगाए दे, करवाए दे बियाहवा बेटउआ के। ए अम्मा, अबहीं उमरिया केतनी भई बा बड़कऊ के, बहुत मेहरारू मिली जइहैं। चला ठीक बा, केहू ठिकाए तो फिर आपन लगवायु। तो समधी, लड़िका आपके हमें पसंद बा, हैं? और लेन देन के रही बात, तो लेन देन में कौनो कमी ना पउबू। नाही भैया, हमें लेन देन नाही चाही, बस लड़की बढ़िया रहे, घर परिवार संभारे वाली। लड़की में तो एको परसेंट कमी ना पउबू। घर से लइके बहिरे ले सारा काम सब कइ लियत है, और पढ़े लिखे में नंबर 1 बा। तो भैया, रिश्ता पक्का समझी? हाँ, हाँ, लड़की आप सबका पसंद हुए तो हमरे तरफ से पक्का बा रिश्ता। हाँ, हाँ, फोटोया तो देखबे किहन लड़किया के, लड़की हमरे सबका पसंद बाटे, और हमरे सबकी तरफ से रिश्ता फाइनल बा। हमारा तरफ से रिश्ता फाइनल बा, यह जान लिया 3 लाख रुपया कैश दियबे, एक ठो बुलेट गाड़ी दियबे, और बाकी सीकड़ अंगूठी दियबे करब, और रजाई, गद्दा, बक्सा, पेटी, अलमारी, फ्रिज, कूलर, ई सब तो अपन चलबे करत है। तो ठीक बा समधी जी, अबकी सोमवार का बाराती लेके आउब हम तोहरे दुआरी। अरे समधिन, एतना जल्दी का बाटे, एक आध महीना के बाद रखा। अरे समधी जी, जब लड़की लड़का पसंद होइ गा है तब लेट लपेट का करे करे, सोमवार का बाराती लेके आउब। चला ठीक बा समधी जी, जब इहे आप सब चाहत हैं तो आवे बारात लेके, हम सब तैयारी कर लिया। पापा, ए पापा, भैया मारे नी। अरे हमारी माई रे, यह चुरैलिया का जानी का करे यही टाइम पे आए के फाटी पर। अच्छा रोवा जिन बिटिया, अब्बे मारब उनका। नहीं पापा, हम पहले नहीं मारा ना, ये हमारा नकुन में दांते काट लीन तबे मारा ना। अच्छा रोवा जिन दोनों जने, अब पैसा देब, जा चॉकलेट खाई लिहा। एक लड़का हुआ बड़ा सुंदर सुंदर है। ई बतावा समधिन, ई दामाद जी का पापा काहे कहाता? ये लड़िकवे हमरे हुए। उ का बात बा ना कि 6 महीना पहले हमरे औरत के डेथ होइ गए है, सांप काट ले रहा, तो वही के मारा तो हम सदिया करत है इन्हन के देखभाल करे के ताई। गजब मनई है, पहले काहे ना बताया कि तोहार शादी पहले भई रही, तोहरे लड़िका बच्चा है। वो देखा, अपन बिटिया जिंदगी हमें खराब करे के बा तोहसे बियाह कइके। ये हमरे बिटिया के ना शादी भवा ना बियाह भवा, और तू दुद्दू के तहरा के बाप हया, तू से अपने बिटिया के शादी करब? चला आवा घर से, अब निकरा हियां से। अब तो फंसाए दे रहे हमका। अरे छोटकी, एनहू सब चला गए। लागत बा यही जनम में अब हमरे बेटवा के बियाह ना होई पाए। का बताई अम्मा, एनका सबका लइके 15 देखुआरा हम बलवायन, लेकिन सब कुछ तय होई जात है। और जैसे जानत है कि इनके लड़िका बच्चा है, दुई लड़िका के बाप है, तैसे कुल भाग जात है उठ के। आ काहे ना भाग जाए बहिनी, केउ दुई लड़िका के बाप से अपने बिटिया के बियाह करे ताई जल्दी राजी हुए? उहई तउ अम्मा। हे माई, लागत बा अब हम रड़ुआई मरी जाब। भौजी, ए भौजी। का बेटी, का कहत है? ई कहत है ना भौजी, जब से दीदी चली गई, तब से जीजा घर में बहुत परेशानी होई गई बा। और सुनत है कि जीजा वही लड़कवन का देखभाल करे के ताई शादी हेरत है, लेकिन केउ सदिये नाई करे के तैयार बा जीजा से। भले नाई केउ करत बा बहिनी, हाँ, जैसे करनी वैसे भरनी, जैसे उनका सहूर रहा वैसे में भोगै। हाँ ठीक बा भौजी, उ तो बतिया ठीक है बा तोहार, लेकिन लड़िकवन के कवन दोष बा बतावा? उनकी जाति लड़िकवा भोगै। का करबू बहिनी, एक दाई गई तो रही हूँ, देखू कैसे बेइज्जत करके भगाए दे रहे तुहका। कौनो बात ही नाई न भौजी, समय सब कुछ करावत है। तब के समय कुछ और रही, अब के समय कुछ और बा। तू कहे का चाहत हऊ बहिनी? हम ई कहत हई ना भौजी कि हम फैसला कैले हई कि जीजा शादी हम करब। अरे बहिनी, ई का कहती हऊ, पगलाई गए हऊ का? तोहरे सामने अबहीं पूरी जिंदगी परी बाटे। अबहीं न तोहार शादी भा, न बियाह भवा, बढ़िया अच्छे घरे तोहार शादी बियाह करबे। उनका जैसे बीते, उनका बितावे दिया। नाही भौजी, जीजा क तो जैसे तैसे बीतिन जाए, लेकिन उनके दुइ ठो लड़िकवन का का होए? और जानत है भौजी, कहा बाटे कि माई न रहे तो मौसी माई बन के बच्चन का पाल लिया थिन। तो वैसे हम रहे चाहत हई, हम दीदी के गदहरन का खूब अच्छे से पाले पोसे चाहत हई, उनका पढ़ावे लिखावे चाहत हई। काहे से भौजी, हमरे अलावा केहू हमरे दीदी के बच्चन का देखभाल अच्छे से कई ना पाए। भले जीजा ऐठुआ रहे, लेकिन मुसीबत पे उनके साथ हम जरूर देबे। वैसे हुआ तो तू हमार छोट नंद, लेकिन आज तोहरे ऊपर हमका बहुत गर्व महसूस हुअत बा। हाँ, भगवान से तो हम इहे कहबे कि अगर कबो हमें बिटिया दिए तो तोहरे नियर बिटिया दिए। तना निक काम करे के सबका हिम्मत ही नाय कहत बहिनी। जा बहिनी, तू जीजा उजा से अपने पहले राय सलाह ले आवा, ओकरे बाद हम शादी करे तैयार है। तोहार धूमधाम से तोहरे जीजा के साथे शादी कइ दिया। काव करी रे दखिनाही, केहू हमरे बेटउआ से बियाहवे करे के नाहीं तैयार बा अपने बिटिया के। अब कैसे हमरे बेटवा के जिंदगी बीते, कैसे हमरे नाती पोता के पालन पोषण होए? लागत बा हमरे बेटउआ के बियाहवा अब ना होए बहिनी। काहे ना होए अम्मा, जीजा के बियाह जरूर होए। के करे बहिनी, केउ ना करे हमरे बेटवा से बियाह? हम करब अम्मा, हम। ई का कहती है सढ़ुआइन? हाँ जीजा, जितना अच्छे से हम अपने दीदी के गेदहरन के देखभाल कइ लेबे, उतना अच्छे से और केहू इनके सबके देखभाल ना कर पाए। यही मारा जीजा, हम आपकी ताई ना है, हम उन्हीं दू ठो बच्चा की ताई आपसे शादी करे चाहत हई। धन्य हऊ सढ़ुआइन, तू धन्य हऊ, और धन्य है तोहार माई बाप और तोहार भौजाई, जौन इतना अच्छा संस्कार तुहैं दीन। कभो हम तोहरे साथे कितना गलत व्यवहार किहे रहन, लेकिन आज तू हमार आँख खोल दिहू। आज हमका अपने करनी बहुत पछतावा हुअत बा सढ़ुआइन, होइ सके तो हमका माफ कइ दिहू। आज हमरे मुसीबत में तू हमार साथ दिए तैयार है। हम इतना शर्मिंदा हई सढ़ुआइन कि हम तुहैं अपन मुँह नाय देखावे लायक हई। नाही जीजा, ऐसन कौनो बात ही नाहीं ना। काहे से ना, समय बड़ा बलवान हुअत है। यही लिए कहा बा कि जब अच्छा समय आवे तो अभिमान नाय करे के चाही, केहू का अनादर नाय करे के चाही, नहीं तो बुरा समय आवे में देर नाय लागत।